आ गया हो भैया? हाँ यार, हमका आए तो बहुत दिन होइ गया। अरे यार, ई तो ना आवाज सत्यम के लागत है ना अनुपम के। हमका लागत है भूत ऊत तो ना बाटे। कहाँ हो भैया? यहाँ तो यार केहू हबई ना है ना। हमका लागत है भूत ऊत है, भाग ले भैया। ए जनी खरीद देहे ही मोबाइल, लेहे मोबाइल हुई, घर ही ससुर पड़ी रही हैं, खटिया तोड़ी हैं बस। अकेले परेशान ही, मनई करत आज पिटाए ले। करे लौंडे, प्रेमुआ, ई सुने न लागत है। देखे नहीं लहाए दे एक लाठी। का कर दिया घर में ओलियानी है जोन? अकेले पीटो तो पिटा ना सकतो। अरे बाबू, तू पीटा हम पीटी, बतिया एक्के तो बा। ठीक है बेटो, आज संझा खाना बनाओ, चाहे हम खाई चाहे तू खा, बतिया एक्के तो भई। सही कहा था बाबू, ठीक है, हम खा लेब, तू उपवास कर ले है। मारब एक कंटा, चुप्पे पीटा का मटर। बाबू, बहुत ई कल्ला पिरात है, लाठी उठे ना। लाठी उठे ना? हाँ, अब भाई मटरिया कैसे पीटब? देखा तो ऊ है बात तो ससुर, लाठी न उठे तोसे, हम कैसे उठाए? बाबू, अबे तोहरे जांगर ढेर बा, तू कई लेबे, अबे हमार आदत ना परी है ई सब करे के ना। अरे, ऐसे कबोधन करो भाई, आज खवाई तोका खाना हम। घबरा जिन। अच्छा लावा, पीट देई। हाँ, ला पीटा। एकरे बिना तुरंत दई देहन। अब भाई पैसा मांगत रही तो जैसे लागत बहिर होइ जाते, सुनबे ना करते। नाही, पैसा पउबे नहीं करतू तू, उपवास कर रहा तू पैसा बिना। बाबू, थोड़ के कहते आ जे ना घुमाव सुमाव, लाठी साठी लाग के पता लाग। मटरी की ठोठिन पर लाठी पड़े चाहे कूट, अपना बता देते ही। ना बाबू, एक काम करते हैं। हाँ। तोहार निशाना तगड़ा है, ला तुहिन पीटा मटरिया। ससुर के नाती, चुप्पे पीट साले। अरे यार, फिर हेमा का मटर बेरा बेरा मारब भाई, कूटब तो गिरे लठिया। अरे गादी मटरिया कैसे फरी? हम मटरी के दाने तो सब दिखाता है। ठोठी। पता ना। पेटवा भरे मारत यह लठिया। ऐसे घुमाए दी बस एक। का ससुर के नाती, मारे लाठी सारे गिरा दे भाई तो काम। अरे यार, एक तोरे साथे काम करे के मन ना कहत। तो आज जो ना तो जितना मुँहो चलत, उतना हाथो चलत है। जा सारे भाग, हम पीट ले, भाग। एस पीटे के चाही। हमारे को कूटा परत है लाठी। पीटत रहा बाबू, ऐसे देखत ही हम, बहुत नीक लागत है। नीक लागत है? हाँ। ते धर दे बग लाठी तोहरे ऊपर है भाई, हम यो जान लिया। चल पीट। का थी बेटवा? हाँ बाबू। हमका लागत है फिर कौनो अपने गाँव में असगुन होइया है का? का भा? अरे बिलार रोवती है यार। बिलार उलार कतो ना रोवती है, हमका लागत है कान बाजत है। कान नहीं बाजत है, बिलार रोवती है। अरे नाही यार बाबू, ई सब फालतू के बात आटे, बिलार रोवे से कुछ ना होता है। रुक जा, जाए देखे, बताए। अरे नाही, तू रुकबे हियाँ उबे। का भा? कतो जा जिन, मटर पीटे के देर ना होती है। अरे बेटवा, बहियाए देव का? रहे दा बहियावे उहियावे के, हम जोन कहते उहे करा बस। ले कहा लोई डावा सब मटर। रुक जा, जाई देखे आई, बताई पहले। कहाँ जाबे यार, फालतू काम करत। हम बता देते पीट दीने, हलोरा बलोरा ना भाई, का तो हेमू हमू हो जाए तो कहबे काम ना करत। हम सारे जातो ना, ना चला जाएंगे सब भाई, बुढ़वा तना गए तो। का उन्होंने पर बनाता है? कुछ ना बाबू, हम कहे मेरे बाबू कितना नीक काम करत हन, मटरिया हलोर देते न, ओसवाउक ना परत। अरे तो हम जाने हमका बिगड़त है। नहीं, नहीं। रुक जा बेटो, आप कह रहे हैं हम, इन्हें भैया ही पहले हम। अरे नहीं बाबू, रुकबे पहले हमार बात। अरे जाए दा बिलारिन तो कहत हन बाबू, बिलारी उलारी ना मारे चाही, नहीं जरोवा टूटत ना, सरापत ही उन्हन। अरे पगली, मारे ना जाती, बहियावा जात ही। अरे हटाओ, बोले जा, का ता मुड़े बोलत नहीं है। हमका ज्यादा बताई। अरे बुढ़ऊ ना मानिस ना है, बिना सारन के बहियावत रहे, भागबो ना है भाई। यार आवत ना है, अब मूड़े खराब होता है हमार। अरे यार, रुका रहा, देखत है, मटर पीटत है। हाँ। ओके बाप कितना खड़ूस है। सोचत है वो हटे तो फिर आई। हाँ। चला, एक दाँव और बुला ली तो। बुलाओ। ए बे मैलारवा, तू बिलारी हो? हाँ? अरे यार काका, आदमी है, कहाँ बिलार है? अरे हुआ, ससुर नाती ना हमरे लौंडा घूमे दे, ऊ ना कौनो काम करे दे, और जो ना तुहूँ सारे कौनो काम ना है ना। नाही, काम करे जाते रहे। कावा बिलारी तरह बोलावती है? हम बिलार खदेरत रहे। खदेरा ना, ओका घुमावा खातिर एक्टिंग करती है ना तू। हमसे उनसे कौनो मतलब ना है, साथे ना रहे तुमके हम। वाह, अहिरान की बहुत बड़ा बम बिलार हुई, भगावत रहे। एक घंटा मारे चुप्पे निकल जाइए, बता देता ही। बिलार खदेरत रहे, का हम सोचे तू आई जा, आओ चल खदेर ही आई जाए अब। दूध उध अड़ाए दी समार। हम सब जानते ही तोहार चबलुकवा, हियाँ से निकल जा बस सीधा। निकल चुप्पे हटा। बम बिलार, वाह, बन जा, भाग यहाँ से। भाई देखत ही कावा बोलत यह, कावा बोलत यह है। ये सरवा कहाँ निकल गया? फिर अब हमारा मूड खराब होता है। प्रेमवा, काहे लौंडे? रुका तो बताई हम इनका। उनके बाप बहुत खड़ूस है यार। देखत तो भगा दी। आ गया ना। का बाबू, केथा बिना बोलावे के रहे घर? जानत नहीं है? नाही यार, जानत होई तो जो ना का करे, पूछबे करी तोसी सबसे। होलइया लागे कि ना अबकी? अरे काहे ना लागे राजू, रेण गड़िया है तो होलइन लगाओ बिना पीछे हटा जाए। बस वह रेण जलावा जाए। अरे नाही, हम कहते लगड़ी लुकड़ी डाला जाए यार, ओमा की। और का, अबकी का कहती कंपटीशन, मतलब का अपना सबका जीते क्या है? वह गाँव वाले का कहती ना, हर दाँव जीतत हैं। हाँ, ही तोरे मुँह ना जीत लेंगे दू जने के। वो लौबे उबे लकड़ी उकड़ी इकट्ठा करबे तो जीतबे क्वेश्चन। हाँ, इकट्ठा करा ना, का बैठा है सब क्यों? इकट्ठा होइ जाए, अगर हमार एक कहा मानबे तब। कैसे? कहते जोन ताया मोक पेड़ो झुड़ान है, हम तो कहते लखा वाली अरिया मंगा के काट के होलई में डाल दे सब। होलई होलई रहा दे, फिर न लागे। देखत आ यार, ई है अच्छा ना लागत, बदल गए कि नहीं? वो तो कहे, ई मुहनस कंपटीशन करके बस। अरे सोच बे। हमन बिना हम आमे पेड़ न देब, अपन बता देत ही। ऊ होलई बिना, बल्कि हमन बिना ओकर रखे ई कहा जात रहे। अच्छा, हम तो कहते ही हो। हाँ। तोहरे सरसौटा सरसौटा मतलब पियरा बहुत बोआ जात होए, सरसौटा लाया के डाल दे होलिया। हाँ, इनके एक एक बीघा बोआ जात। हाँ। अरे तो यार मान ला हम सरसेटा तोके दैन दिन, तो कितनी देर उजले? बिना लकड़ी का काम आए बतावा? हम कहते कंडित रहे। तो तू जीत चुका कंपटीशन। हे नाही, हम तो कहत ही उर्मिला भौजी खिया तू चला जाए ऊपरी मांगे। अच्छा। हाँ, और तू चला जाए जोन आटे जोन काकी बाटी। हाँ। उनके खिया तू चला जाया। अब बाकी हमरे घरे मटरी कूटा पीटा जाता है, ले आए हम डाल दे। वह जोन कौने काम में ना आवत ना। कौनो कोने तो ना होए उ। कैसे ना होए बतावत है? हम का कहत है, सुना पहले। का? जौन मच्छरवा बा, हाँ। ओकरे बगियो में एक पेड़ झुरान है, उहे के चला काट लाई जाए। आज राती में ओकर पेड़ साफ कइ दीन जाए, फिर चला। अरे दिने में, रात मुँह हम भुताए बगियो में जाबे। दिन में जाऊ, जाऊ नहीं जाए, पकड़ा जाए हो तो होलइयो न लागे एको। बात यो सही कहा। रात में डर लागत भैया, हम ना जाए। लौका चले होए। हाँ, शाम के एकदम चला। हाँ, वैसे वो बगिया फेमस है, भुताही बगिया के नाम से। वह तो कहते हैं। हम कहते हैं यार, उ ले चले मोमबत्ती। हाँ। और का बात ही पढ़े होए चालीसा हनुमान वाली। बात सही कहा था। चला ठीक है, आज रात की डन है यार। हाँ, बिल्कुल डन। और बुला ला दो तीन जने का, मैं तीन जने लागा पूरे गौना करे का। अरे तो यार, अब सब रौना करावत है, हमका नीक ना लागत। जैसे तोरे बाबू बिगड़ रहे ना भाई। अरे तो बाबू के जाए तो उनका शुरुआती आदत ही है। सुना, बैठ के यहाँ बकता ही ना करा, काम पे लग जात जा। थोड़ थाड़ चला, पहले न मांग ली जाए, दिन में मांगे क्या है, ऊपरी ऊपरी। हम उर्मिला भौजी के यहाँ चलता ही। हाँ, ठीक है, चला। हाँ। सबका इकट्ठा चला, हम अकेले कटोन जात को, बता देते हैं। चला। आ गया हो भैया। हाँ यार, हमका तो बहुत दिन होइ गया। अरे यार, ई तो ना आवाज सत्यम के लागत है ना अनुपम के। हमका लागत है भूत ऊत तो ना बाटे। कहाँ हो भैया? यहाँ तो यार केहू हबई ना है ना। हमका लागत है भूत ऊत है, भाग ले भैया। रुक बे, रुक, रुक। काहे भागत हो? कहो, तू दू जने हियाँ बाटत बगियो हमसे के बतलात रहन? बस, अरे तोरे शंका भूत हरदम सवार रहत है। अरे नाहीं यार भैया, वो कैसे हम बहुत दिन से आए ही हम। भाई देखा, हम तो कहत ही उनके बगिया में रहा दे लकड़ी काटे क्या, दूसरे बगिया में चला, चला माना। का बे? हाँ। लोहा वो ले रहे के बाद तो भूत वैसो ना होते, तू तो कुल्हरा ले रहे। अरे यार भैया। लकड़ी वहीं कटे यार। एक बात बताए, फिर हम आगे ना जाब, आगे आगे ले तू सब चला। पीछे हम रहा, बता देते हैं। हाँ, भूत ना होए यार, कुल्हरा ले, यहाँ बताओ, लोहा ले के बाद तो भूत मिलत है? ना मिलत यार, उहे तो हम कहत ही। यार भाई, तू सब मानत ना है ना, चला भाई, खुद देख लेबे अपने आँखी से। चला। कहो हे काका। का बा भैया? तोहार लौंडा कहाँ बा? अरे बतिया बतावा का बा? अरे बतिया का बताई, उनका बोलाओ, बताई का बात यह यार। अरे यार भैया, तोर बात पहले बताओ पे हम बोलाई। वो हमरे बगिया जुरान पेड़ काट के ले जा, खोलई में डाल दे हैं। अरे भैया, वो तो सोवत है, कब तोरे बगिया में चला गा? सोवत है? और का? अरे हम कहा ताई रतिया में काट के डाले ना बहिन आए हम कहा। बोलाई पूछो बे? हाँ बोलावा। का रे लौंडे। अरे मुआ। का बा बाबू, सोवे ना देता हो, सबेर जगा देता है। और पहले यहाँ। जीव किच्छ कइ दे, यहाँ जवन होए सूखा रूखा लइ जाए सब डाल देइ हैं। हम कहा ताई मांगे जाचे रहन, का करे हमार पेड़ काट लेन है? पहले ही बताओ ता। हाँ बाबू। कितना और हाँ साले तो हाथ हामी हम। का भाई यार, हो, सबेरे होते मान मारे लागे यार, अबे ढंग से नींद खुली ना तो हाथ गिर गया ऊपर। हम तोहका लाठी लग कूट अभी हो बता देते ही। का बता रे, काहे हमारे पेड़ काटते? काहे काटे बताओ? हाँ बताओ। अरे यार भैया, तोहका के बता दे, सब तो आप पेड़ काटे, बताओ बाबू। या बताओ, बताओ हम से। अरे गाँव हमइन एक लड़किया आई बस, और गाँव के हइये नाहीं ने लौटे। तौ के काटिस, तौ के काटिस तो ओका बताओ। तहीं रहे रात में हमका इहे पता लाग। अरे नाहीं भैया, अब एके मतलब ना ना बाबू, घूम घूम लंठाई करित कि पेड़ काट के जो ना होला, फोलाइम डाल दे। साफ साफ बता दे ना बाबूजी, उचार ले तो हम बता देता ही। बाबू हो, हम कतो ना करे, हम देखे संझई 7 बजे खाए के सोए ना गए है। तब का यार भैया रहन दे, चला आया तू यार फालतू। अच्छा, पुछवाई हम? कैसे पुछवावे बताओ तू? सत्यम अनुपम। हाँ, हाँ, हाँ। बताओ। गए रहा वहीं। कहे सिलमिलात या कब सीधा सीधा बकुरा। बाबू, में ढंग से नींद ना खुली है ना, रुका, बोलवा देते ही नहीं। अरे नहीं, रहा दे बोलवा, हमरे दुआरे ऐसा मनई का जरूरत ना है ना। बाबू, उनकी हमार ना जमा। अच्छा, मतलब रात रात घूमे बाटू दुनिया भर। अरे भैया, हाँ। तू उनका बोला बताई, आज इनका लाठी से मारब हम। अरे बाबू, का मतलब है? बात सही निकल ये ना, एको दांत बाहर रह न जाए तो है, मारब सब अंदर चला जाए। ए भैया, राज फोन करे के यार। हाँ, तो बतावा ना सच्चाई फिर। गरहे। गरहे। साले, पेड़ इतना महंगा का पेड़ तू गया हूँ। लकड़ी सारे इतनी महंगी है बेचारू, कौनो, कौनो जतन ओकर जियाए जो गए रहन कर, उनका लइया काट लिया तू। अब बाबू जहाँ जब पेड़वा झुरा रहा, हमका वैसे कौन काम क्या लइया, खोलाई में डाल दी, कम से कम होलाई नंबर 1 के जले। हाँ, हाँ, तो 4 लाख तू ढैया पर तू ना ठंडा है क्या तू रतिया में? एक काम करा, 5000 रुपये पेड़े के रेट चढ़ा रहन दिया। जा रुपया लइ जाओ दे। कहाँ से हम लाग जी बाबू, का हम कमाता ही? जब का करे गए हो काटे? जब काटत रहू, तब ना समझ में आए कि कमात है कि नहीं? हम अकेला रहे, तीन जने रहे। के के रहन? जेके जेके नौना ले आ। अबे सारे, उनसे तो हम पूछे ना रहे। हैं? ई तो जाले तोहका फंसावा, मतलब पकड़े भी ना, उनका ही नाम लगाए। हम जदुए तुक्का मारे, सही में फंसिए तू। का करबू, बोला? ओ ना बाबू, जाए दा, सबेरे होला ही मैं भैया आलू भूज के खाए ला सब सूल। जाए ना दे, उनका दोनों जना के बोला लिया, आ 3 कूरा पैसा लगा, इनका पैसा लाग दिया। हमार पैसा हमरे घरे पहुंच जाए चाहिए थोड़ी देर बाद। ना भैया, हम जानता है, जाए कह देब रिपोर्ट, सीधी सी बात। अरे हे भैया, हे भैया, रिपोर्ट जी लिखाया, पैसा पहुंचवा देता ही। जा चुप्पे बोला। बाबू जाए जाओ, होला तो। उनका पैसा दे दे, हम कुछ ना जाने, बता देता ही। चलो ठीक है, जाते मांग के दे दी भाई। अब आज के बाद कदो साले बिना हमसे पूछे उड़्या, तो लतिया दे तो कहियो जान लिया। चला ठीक है बाबू, अब कतन उड़ब जाई, सोई ली, नींद ना पूरी भैया। हाँ, जा सोवा। रतिया में खटे रहे। खटे रहे हुए तख्ता चीरा साले। मुंह धो पहाड़ भा है।